भौजी के लियाए चली आज कथा सुने। भौजी, ए भौजी। का बा भैया? कहाँ बाटे? केवाड़ी खोल। अरे मोरी माई रे। चलते कथा सुनी आई, झारखंड से लड़खड़ानंद जी महाराज आए हैं, बहुत दिव्य कथा बोलत हैं। केकरे हियाँ आए हैं? अरे वो आए हैं गंगवा में ना, अब विपिन पाठक की यहाँ। अच्छा। बहुत बढ़िया कथा होइ रही बे। आज तीसरा दिन है, आज वो लास्ट कथा है। हाँ। हाँ, तैयार हो जा, तैयार हो, चल सुनी आओ। अब तब इतना जल्दी आए है तो ऐसे चला चली का, तैयार होई के आई? हाँ? तैयार होई ले। पहने तो हो ठीक ठाक। चली? हाँ, चल आओ, चली। एक केवाड़ी बंद कर, चला। चल। अरे मोरी माई। चल, दोपहरी में का करबे करबू, सोबित करबू। हाँ, अबर कौन काम? जात रहे हम कहे भौजी के लिया चली, वो कथा सुन ले। चला, आवा, ठीक, आवा। चला। बैठ जा, जा। हाँ भक्त लोगे, काल जहाँ कथा छोड़े रहे, आज उस प्रारंभ करते हैं, ठीक बा? तब कथा सुने से पहले तो भगवान का नाम ले ले जा। राजा राम राम राम, सीता राम राम राम। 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 राजा राम राम राम। भौजी बड़ी आवा, हमें लागत कथा शुरू होइ गई बा। भौजी आवा जल्दी। राजा राम राम, कथा शुरू होइ गई ना? सीता राम। बैठ। बैठ। राजा राम राम राम, सीता राम राम राम। भक्त सज्जन सब आइ गया? हाँ गुरुदेव। तो कथा प्रारंभ करी? बिल्कुल गुरुजी, गुरुजी। तो सुना, तो 84 लाख योनि के कथा तुमसे एक सुनाए रहे काल, आज हुई के आगे सुना। जी गुरुजी। देखा, ई जौन 84 लाख योनि है, ई पुरुष जवन है, ये जौने रूप में बाटेन आज, पिछले जन्म में पुरुष ही रहेन और अगले जन्म में पुरुष ही होइहैं, ठीक है? और जौन मादा है, मतलब स्त्री, ये पिछले जन्म में स्त्री रहेन, यह जन्म में स्त्री हैं और अगले जन्म में स्त्री होइहैं, समझे? जी गुरुजी। हाँ, तो जवन योनि में जवन रूप जे पावत है, कर्म के अनुसार वह रूप फिर पावत है। तो स्त्री जवन है, वो स्त्रिये रहीन, रहिहैं और आगे भविष्य में स्त्रिये रहिहैं। और पुरुष जवन है, वो आज पुरुष हैं, पिछले जन्म में पुरुष रहेन और अगले जन्म में पुरुष होइहैं। अरे भाई रे। ए भौजी, भौजी, कहाँ जात है? इतनी बढ़िया कथा हो, कथा छोड़ चली जात है तैं। आए, हम कुछ सुन लिहा कथा। का सुन लिहू कथा में? कुछ सुन लिहा, जान लिहा, पूरा निष्कर्ष वही समझ गए। अरे, का निष्कर्ष निकाल अरे, कहो राम को, जब हमें पूरा जिंदगी भर इहू जन्म में, उहू जन्म, अगले जन्म में गाड़े मरवावे के बा, तो मतलब का कथा से? ये कथा से बाज हुआ है हम।